अरे पैदल चलत चलत तो थक गएन। आई अपने भतीजे क फोन लगाएन कि चला आवा स्टेशन पर, लेकिन नाहीं सुना। बतावा हाल, आजकल के लड़के कुछ सुनते ही नाहीं हैं। आ थक गएन, एक तो अतना बड़ा कन बैग लादे हैं। अब जैसे मोहारा क जाब ही, तैसे कही बोला मिठैया खाई, दहिजार नहीं के। नाहीं कैसे स्टेशन से तो ले आई। वही घर ही ओलरा हुई, लेकिन नाहीं कैसे कि जाई बुआ का ले आई। आपन होए तो भले चल दे, बुआ के यहाँ कौनो मोहब्बते ना है, नाहीं गवाह लेके आवा है। अरे बहिनी दादा, यही गिरे के रहा बाप, अतना कस के गिर पड़ेन। एक तो ई हमरे भाई के जानी कौन ने मोहारा है दरवाजा को बिछलाई के गिर पड़ेन। देखी दादा, कोई देखत तो नाहीं है। कोई नाहीं देखत है बहिनी, लाव हाली से नहीं उठ पड़ेन, हमार बड़ी बेइज्जती हुई। कहीं कोई देखे तो कहीं मोट कहीं गिरिन पड़े। हाँ, बिछलाई के गिरिन पड़ेन। इनके कुल टाइल वाइल्स लगा है ना, आ हम टाइल्स पर हमार आदत ना है चले वाला, माटी घर में रहे वाले। बिछलाइन गएन, अतना कस के बिछलाए गएन कि का कहीं गिरिन पड़ेन। हाली से उठ के खड़ी हो गएन है, कोई देखा नाहीं, नाहीं बेइज्जती हो जात। लाव गोहराई, कोई घर में से देखाते नाहीं है। अरे बुआ आई गयो। दहिजार नहीं के, स्टेशन पर बलाएन के चला जाओ, लेकिन नाहीं गवा है, ये घर ही नहीं गा है, लेकिन नाहीं कैसे जाई बुआ के ले आई, स्टेशन से पैदल दौड़त दौड़त आएन है, हार गए, एक तो ऊपर से अतना बड़ा बैग लादे हन। अरे बुआ का करी, हमार मोटरसाइकिल ही खराब हो गई, पंचर हो गई, पाए नाहीं गए, नहीं तो जाते ले आउतेन। हाँ, तुहैं तब का, तुहैं तो सब चीज के बहाना मिलते हैं, जितना तुहैं बहाना मिलत है, उतना कोई का कोनो चीज के बहाना नहीं मिलत है। अब खड़े खड़े मुँह का ताकत हो, बेगो को लेके चलबो हमार कि हमें लेके चली? उतना दूर से तो लाद फान के लेके चली आए हैं, भर हम लेके चली, नहीं उठा हमार बैग। हाँ, हाँ, बुआ ला बेगवा हम ले ली, लेकिन बुआ मिठाइया लाई हो खाए वाला, ला भले मिठाइया खाए तो बेगवा घर हम ले चली। दहिजरऊ नहीं के, अबे तुम्हें मारे बस झाई जाओ, ये का जान लियो। मिठाइया का बड़ा मोहब्बतिया है, हमें नहीं मोहा है। नहीं कैसे कि बुआ हमार घामे में ही परेशान होती जाए ले आई स्टेशन से। तो ई घर ही में रहा, अब कहते मिठाइया लाई लाई, मिठाई ते कुछ नहीं लान है। ए बुआ तो मिठाइया नहीं लाई हूँ, तो पैसा दे दे जाए दुकानिया पर से मिठाइया खाए आई। पैसा का तोहार बाप कमाए के दे दी ना हमें, कहाँ पाई पैसा? पैसा वैसा कुछ नहीं है। तब का करे मुँह उठाए के यहाँ चली आई हूँ, पैसा नहीं रहता, अपने घरे बैठी रहती है, हमरे क्या कौन काम है? देख लियो, देख लियो कैसे कहत है। गोहराई तोहरे महतारी के, तोहर महतारी कहाँ गई? अब घर ही में से ना निकली है तोहर महतारी। भौजी, ओ भौजी, अरे हियाँ निकरो बहरवा कि घर ही में रहबो? अरे हो देखो दीदी आई गई। अरे दीदी जब फोन किया होती तो पठाई देतन कलुआ के यहाँ लिहा आवत। पैदल ही परेशान हो गई। अरे भौजी, अब रहाई दियो बात बनावे के यहाँ। दुआरे बहिया आए गए, कब्बे से नाई खड़ी हन, घर में से निकरे के नाई सोचत ही, आई ही पठाई देती। कब्बे नाई फोन लगाई तो तहार मोबाइल बिजी बिजी बतावत है, के जाने कहाँ बिजी रहत है। तोहरे लड़का लगे लगाए तो कहे मोटरसाइकिल खराब है, नाई गवा है, स्टेशन से हम पैदल आए हैं। आई घाम में यहाँ इतना बड़ा बैग लादे रहा ऊपर से, और ट्रेन पहुँच गए हैं तो लड़का कैसे के घर में धरा बेगवा, तो वह नाई सुनत है, कहते मिठाई लाई है, यही लड़का के अपने संस्कार दी हुआ है। करे, तो कैसे कहे चाहिए बुआ कहीं रे, हाँ? बुआ, बुआ उठा लेके चल खाना, लेके चल। लाओ बुआ बेगवा, लाओ ले चली। दे दीदी ले चले हमारा कवा। अरे ई नाई जान पात है, ये करे अकिल समझ कुछ नाई है। अरे ई बुआ का भर लेके आई ही, बहुत गरू है कि बेगवे नाई उठत है। अब भौजी खड़े खड़े मुँह देखबो कि मैं पानी पर तो पिएबो, कोई बैठे बैठे देबो, खड़े खड़े मुँह देखत है। तोहार सबके संस्कार के जाने कौन नियर है बताओ, ननद आई ही लेकिन पाँव तक नाई छुई है। अरे दीदी, हम तो भुलाइन गएन बतिया ही करे में यहाँ। अरे हुआ देखो, पौवे नहीं पकड़न। दीदी गोड़ लागित है। खुश रहो, खुश रहो, कम से कम कहे सुने तो पकड़ लिहियो। नहीं यही संस्कार तो सबके नैहर से मिला है। अरे नाही दीदी, भुलाई गएन बात कहानी में यहाँ का करी, लड़का हमार बड़ा उजबकिहा है, यही चक्कर में हम भुलाइन गएन। अच्छा चलो दीदी भितरिया चलो, पानी वानी पियो, चाय बनाई पियो, गरम गरम पकौड़ी छानी थन, चलो खाए वाए लियो बढ़िया से। अरे उ तो सब खावे करबे, अब हमार माई कहाँ गई, नाई देखात ही। दीदी तोहार माई तो वही बगिया में यहाँ आम रखावत ही, असो अमवा तनी फर गवा है ज्यादा, तो वही बगिया में यहाँ आम रखावत ही, ले गने खटोला बिछाए गहन है, और वही बगिया में अपन दिन भर बैठी रहत ही, देखा भाला करत ही, पानी धानी पहुँचाए दी थन। हाँ, नहीं तो गाँव लड़के बहुत ही आम कुल तोड़त है, नुकसान बहुत करत है, एक पाए वही बगिया में रहत ही। अच्छा, तो तू सबे हियाँ छाहे छाहे घर में बैठी रहती, हमरे माई के यहाँ बगिया में बैठाए हुआ है, यही सब करते, तोहरे सबे नाई जाए पावती। ये तोहरे चार चार ठो लड़कियाँ हैं, लड़कियन के अपने नाई पठे पावती बगिया में। यहाँ हमार अम्मा कोनो ठेका लिया ही तोहर सबके बगिया रखावे गई हैं। खाबो तोहरे सब सबसे ढेर, तो हमार माई रखावे बगीवा, हाँ? अपने बेटवन के पठावा करो, हमरे माई के घरे रहे दे। अबे कहूँ आन्ही बौखा आवे, पेड़ पल्लो गिर पड़े, तो हमार माई चोटाई जाए पुरनिया मनई, हाथ गोड़ टूट जाए, तो वह लोटा पानी मांगे ना दे वाली हो। ई तो बहिनी हमार ननदियो बड़ी बेकार ही दादा हो। देखो अपने महतरी पछमा रहत ही, एक तो बूढ़ा हमार पानी नाई सुख से पिए देती, हरदम चिल्लान बोला करत ही, आ हमार ननदियो वैसे ही दादा। चली बहिनी, पानी वानी लाई दे दी, तबे कहीं पनियो नाई दिहिन। हाँ, ये महतारी बिटिया एक्के घाटे नहाई ही। अच्छा दीदी, एक बात बताओ, जैसे अब गर्मी के छुट्टी हो गई बच्चन के, तो अब छुट्टिया भर तो रहबे करबो हियाँ? काहे, तुहे कौनो परेशानी हुई गई का? नाही, परेशानी कुछ नाही होइगा है। तोहरे आए पर हमें ठीक है, मने ई पूछे थन कि जैसे छुट्टिया भर रहो, तो अपन बनाओ खाओ, हम चलिए अपने नैहरे, हमहू टहर आए, लोगन के हमें छुट्टी भवा है। बस जाई नाही पाए, तोहर महतारी जाई नाही देती, तो आई होई, तो कम से कम जाए छुट्टिया भर, हमहू अपने नैहरे रह आई। अच्छा, तो तोहरे खिया मायन है चूल्हा चौका कई के खाना पानी बनावे खाए? जब हमें करे के रहा तो अपने घरे न करते, तोहरे खिया का करे होते? चार रोज खाती आए हैं जीवान करे खाती, तोहर चूल्हा चौका करे खाती, जाओ ना कहूँ। ई काहे दीदी? मने अब साल भर छुट्टी भवा लड़कन के, तो जाई टहर घूमी आई, नहीं कहाँ से जाए पे बस साल भर लड़कन पढ़ाई रहते, कहाँ जाए पाई थाने? तो नैहरे जाए कोनो जरूरी है? नैहरे ना जाए के, अपने घरे रहा करो। देखियो के नंदियो का, अपना तो उठाई बैग, भारी बैग लेकर चली आई है, बैग महीना रही है, और हमें कहते नैहरे जाए कौन जरूरी है? इन्हें बनाए खाए मटका ना कहीं है, इन्हें बनाए खाए बिना। हमहू देखा अपन बैग पैक करके हमहू से पिछवाड़े कहीं निकल ले, अपन इन्हें बनइहे खइहे, महतारी बिटियो रही है, अपने के दहरन के लइका चली जा पिछवाड़न का।